अरे बाप रे बाप, ई त हमसे गलत नस कट गया। हे भगवान सीताराम से, ए सावित्री, सावित्री, हे भगवान, गलत नस कट गया। अब डॉक्टरउ न मिलिहीं कहीं, का करे तू हन लिहू। हेलो गूगल, वो कह रहे थे ऑपरेशन करते टाइम अगर गलत नस कट जाए तो क्या करें? भागे, भागो। अरे संतोष, हम का कहत ही, दू ठो पेशेंट निचवा आई हन, जाना ध्यान दिया उनका। वैसे बीमारी तो उनका सबके कुछ नाई बाटे, लेकिन झूठै उनका निडिल उडिल चोकि दे, पानी उनी के एक बोतल लगाइ दे, तबै न बिलल ले मजा आए। ठीक बा। हाँ, ध्यान दिहे। अब जानता है ना, अब वहाँ कुछ न करबा, सोआए रहबा, जात को सबे कही, "मैडम जी कुछ करू ना, केथक पैसा देई?" ठीक, ठीक। हाँ, और का, चोके रहा एक एक मिनट पे, बल्कि न ओहे बोतल बदल दुही में खेऊ नाई दे। ठीक। विटामिन सी गोली नाई दुही में गलाई, वो सबे सोची कौनो महंगी गोली या। नुकसान न करे, फायदा ही करे। ठीक। हाँ, जा देखा फटाक से। फोन लगाई थे, आजकल बड़ा ठाला चलत आटई है। हेलो, हाँ किरण, अरे का बात बा, आजकल पेशेंट ओसेंट नाई भेजत हू तू? अरे यार, त पैसा वाली बात रही, तोहे बोले चाहे न, पैसा कतौ जात है बतावा? जब जब तू कहत हू तब तब पैसा तोहरे खाता में जात है कि नाई जात है? देखा, अपने रोजी रोटी कसम खाई कहत ही, पैसा एक्कौ नाई न, तबो तो हम 2000 पठाई देत ही, तोहार 5000 बाकी बा न। हाँ, तो हम 2000 भेज देत ही, तू रखा। और देखा, गाँव के जितना मेहरारू होय, लड़कियाँ होवइया होय, या केहू के लड़कियाँ ना होत होय, या केहू पोकत होय, कौनो भी दिक्कत होय, दस्त जुलाब होत होय, लइके तो तू एक दाईं आवा। अब जानत हू, एक दाईं लइके अबू, हम इतना समझाए बुझाए देब, दोबारा कतौ और जाबे न करिहीं, हमरा ही लगे अइहीं। अब तो जानत हू, आईवीएफ वाला भी चले लाग बा, जेकरे लड़के बच्चा ना होय, सुई चोक के लड़के होवाई देब। अरे, शादी न भा रहे, तबहू चले लइके आओ, लड़के होवाई देब ओनहू के। हाँ, तो जेका जैसन जरूरत रहे बताऊ। अब जानत हू, लड़के बच्चा होए में कौनो तकलीफ नाई बाटई है। हाँ, तो जे जे प्रेग्नेंट हो, भेजतू काहे न? हाँ, ऊ त हम देख लेब ना। तू ओकर चिंता जिन करा, ऑपरेशन बिदा हम कन्विंस कई लेबई। तू पहिले कहा, वहीं जाबू, नॉर्मल होए, बहुत अच्छे से देखत हीन, ई कुल तू बतिया के एकदम लिया क्या बा? बाकी जब यहीं आ जाई, उ कुल हम देख लेब। चला ठीक बा, हाँ, भेजा, भेजा, क्यूआर भेजा। एक दइया आवई तौ, आई जाई, कह देब नार बझा बा, बच्चा पलट गई बा पेटे में, कह देब बच्चा पेटे में हगि देहे बा, उ कुल त हमार प्रॉब्लम है ने। पेशेंट के कैसे कन्विंस करेबू हम देख लेब। एक दाईं आवत त जाए, ओकरे बाद सीधा ऑपरेशन, लई लेब पैसा 1,80,000 बचाए लेबई। सोचत ही डॉक्टर से बतियाई ले, अरे मैसेज आए कि क्यूआर झट से भेज दीन, एनहू न अब मार देत ही, का करी, मरही पड़े। पैसा न भेजब तो कहाँ से काम होए? भेजत ही, भेजत ही, चिंता जिन करा। पैसा भेजे न रहब तो पता चला, इन्ने की वजह से तो हमार बिजनेस चलता। आइए। हेलो, चेक करा, चेक करा, देखा पैसा भेजे नहीं आए। तोहे पैसा के चिंता करे के जरूरत ना आए, समझो? हाँ, खतवा में से कट गए, वही मैसेज आवत। ठीक बा, चला भेजा। ठीक बा, ठीक बा। हाँ, हाँ, उनका दे दे, पानी दे दे। और आप सब हाल चाल ठीक बा? बच्चा स्वस्थ बा ना? चला, और का चाहे, तोहई आराम बा? देखी, हाँ, सही बा। का रे, निडिलिया अंडा के बन चोक देहे है? अब जाए, आराम करा, कौनो दिक्कत नाहीं, सही बाटई है। ई कहत रहे अम्मा, अब जैसे लल्ला होइ गयन तोहरे, हाँ, हमरे लल्ला होइ गए। सोहरऊ होए, जुग जुग जिए सुलला, नवा भवनवा के भाग जागल हो। बढ़िया बाटई है, सोहर ओहर गावे के बताऊ, आज घरे गाऊ देबई। हाँ, ई कहत रहे, ई लड़कियो बड़ा होइ जाए, एकर बियाह करबू, इहुक मेहरारू आए, उहुक लड़किया होए, आऊ ही लइके। हाँ, मगोरा। भल भई से बुढ़ाई जाबे रहत ही। हाँ, और का ना, चला सही बाटई है, बढ़िया से आराम कर जा रे, निचवा के मुँह दे है। ला भैया, चला, ई त लगा रहत हगनी मुतनी, पेशेंट हन होइ जात है। बच्ची हगे का? लग गए। अच्छा, हम सोची का बुकवा लगावत रहू का? ले भैया, बुकवा रहा, हम कोल्ला समझ के चपोरी ले। चल, इतना जिन हंसा, टाका टूट जाए। हाँ, हंसा जिन, टाका पे जोर पड़े। हे भगवान, एकदम परेशान होइ गई है। दू ठो पेशेंट हन, इतना बड़ा हॉल बा, कहत जातन, "मैडम जी, गर्मी लागता।" अब गर्मी लागता त का एसी चलाई देई क्या? बिला के भरे, इनकर सबका बाप? झउआ भरे के बिल आए। मैडम जी खुदे खटखटाई पंखा चलाए हइन, दिन रात खटखट खटखट करत आटई है। पैसा कौड़ी है ये नाहीं है। अरे आवा, आवा, लागत आशा केहू के भेजे हइन। बैठे, बैठे, बतावा का दुख तकलीफ बा? कौनो दुख तकलीफ नाहीं मैडम, सब ठीक बा। आपन बतावा। अरे अपना ठीक है बा। अरे तो ये देखुआरी थोड़ा होता, हॉस्पिटल है, कौनो दुख तकलीफ नाहीं तब का आई है वो? अरे, त हमरे लड़िका हुवइया बा। अरे वाह, लड़िका हुवइया बा, बहुत बड़ी खुशखबरी भी तो लड़िका हुवइया बा। सही, तब बतावा, एमे का करी हम? अल्ट्रासाउंड करवावे आई। ओ, ऐसे बतावा, अल्ट्रासाउंड करावे आई हऊ। देखा, जानत हऊ ना, यही शहर का टॉप हमारा हॉस्पिटल है। इतना हम सब बिजी रहित है कि अबे तक मशीन हमें लागत खाली न होए। और जौन डॉक्टर हन ना, लंदन से एक जने आई हन और एक जने अफ्रीका से आई हन। यही लोकल हमरे हियाँ डॉक्टर अउ नाई रहते हैं, सब बाहर बाहर का हैं। जनबई करत हूँ, ई के नाते हमारे इतना नाम बा यही शहर में। त अल्ट्रासाउंड 5 मिनट बाद होए, तब तक हम चेक कर लेते हैं। खड़ी होवा। हाँ, कर देखी लिया। बच्चा उल्टा पुल्टा त नाई बा। मैडम जी, रची आराम आराम। इहे या आदमी से दबवावे के होए तू सबे त कहबू और जोर से, और जोर से। और मैडम रच के छुअत नहीं त कहत हूँ आराम से, आराम से। ये रहत मेहरारू के नाटक। ऐसे हो आवे लगबे रची का ऐसे हाथ नाय सोचित मूड़ी पकड़ निकाली, मेहरारू अललाय लगी और मनसेधू का आगे बराबर। एक नाते नर्सियन कुल कहत हिन ना, गुस्सा लगवाओ तो शांत रहा। कई ठो महीना लाग बा? आठवां। आठवां महीना लाग बा। चलो ठीक बा, बैठे। ई कहत रहे, शादी के कितना टाइम होइ गवा? 2 महीना में 1 साल होइ जाए। हाँ? का कहू, फिर से कहा? 2 महीना में 1 साल पूर होइ जाए। अबे साल भर नाई भवा अब शादी के? अबे नाई। इतना कवन जल्दी मारे रहा लड़किया होवावे के? अरे मैडम जी, हमरे ओनही। तोरे ओनही। चला ठीक बा, होई गे त ठीके बा। अब कहबू भगवान देहेन, आपन गलती ना देखत जाबा, कहत जाबा भगवान देहेन, है ना? तो होई गा, भगवान ही देहेन समझ ले। अरे अब देखा तोहार उम्र हमें लागत है 21-22 साल होए। हाँ। ये उम्र में आजकल लड़की शादी करत अहिन, इहू उम्र में नाई करती सब, अब 28-29 में शादी करत अहिन। अब भाई तोहे 1-2 साल एंजॉय करे चाहत रहा, आदमी के संगे घूमे टहरे चाहत रहा, रिश्ता समझे चाहत रहा। अब तू एक्कौ साल नाई भा लड़के होवाई धई देबू, अब का घूमबू टहरबू, तू तब हगा कछबू। जाए दो मैडम जी, जौन होई खराब होई गया। हमरे लगे ना हमार भाई का हन वकील हन, इतना केस आवत है, शादी होए 21 साल के अंदर लड़किया बच्चा हो जाए, ना आदमी खुश ना औरत खुश, जिंदगी तहस नहस। ओकरे बाद हमरे भाई के लगे आई जाए। हम त ई कहत ही, इही लागे आपन नंबर दे दे, काहे कि लिख ल कल के तोहार डिवोर्स हो जाए। काहे मैडम जी ऐसे बोलता अब हो? देखा, बियाह के 21 साल भर लड़किया होवाई दू, कल का आदमी 10 जगह मुंह मारे, तोहसी खुशैन रहे, कहे मेहरारू का पसंद नाई ने, तब उ 10 जगह मुंह मारे, तब तोहार उनकर पटे न, तलाक हो जाए। और हमार भाई वकील है, केस लड़े हमार भाई। नंबर बोला। मैडम जी, तू अच्छा लिख ले। बोला। 76070। 76070। लास्ट में कुल जीरो। जीरो। सही बा, वीआईपी नंबर आ। हाँ। सही बाटे है। अब चेक कर ले। ए, नीचे खाली होई गवा बाटे ने। वैसे मछली मारत होई ही। हाँ, ठीक बा, मैडम जी जात हईन, इनकर अल्ट्रासाउंड कर फट से ता, इनकर जल्दी लगा जा, जाना, वीआईपी में लगावा इनकर। अरे, ओकर टेंशन तू सबे जिन ला, मैडम जी 500 रुपया एक्स्ट्रा देही। हाँ, हनीमून पे गई नाई, पूरा पैसा बच गया, अब यहीं दे देही। मैडम देखी। जी, कुछ भी बोलत हो। अरे, ई का? लड़किया के तो होश ही ना, धड़कन ही ना चलता। अरे मैडम जी, कनवा में। ओ, उ का है ना, इतना प्रेशर बाटे हॉस्पिटल में, भुलाई गए। सही कहत हूँ, होई जात है। अरे हाँ, अरे बाप रे बाप, बहुत जोर लात मारत आटई। एकदम कान फाट जात आटई। अब ज्यादा लगाए रही तो लात मार देता ही, हम गिर जाए कुर्सी पे से। एक काम करा, हमें लागत है तोहरे बेटवई होए, ठीक से भाई, इतना जोर लात लड़की ना मार सकतीन, है ना? लड़के ही मार सकत है ना इतना तेज से लात। ते काम करा, अल्ट्रासाउंड में तोहार हम फाइल आगे भेज देता ही। ला हो, पकड़ा, ले जा, इनकर मैडम जी का अल्ट्रासाउंड करावा। आप जाएं आराम से, साया नीचे कइ देइहीं, पेट खुल जाए। मशीन लगइहीं, जेल लगइहीं, घबराए कौनो जरूरत नाई बा। आराम से पहिला हवइ न। हाँ। आप घबरइहीं मशीन देख के, लेकिन डेराए कौनो जरूरत नाई, बड़े आराम से होइ जाए, कौनो दर्द न होए, ठीक? ठीक मैडम जी। हाँ, जाएं आराम से। हला मैडम जी, देखा। होइ गया आराम से ना? हाँ। कौनो दुख त नाई भा? नाही, कौनो नहीं। ई कहत है, कहाँ से जाँच ओच चलत तहार? अबे तो कतौ नहीं करवाए मैडम। दवाई वाई कतौ से नाई चलता? नहीं। अच्छा, बहुत दुख का बात बा, जल्दी जल्दी तोहे कुछ करावे के पड़े। मतलब मैडम? मतलब ई कि लड़के जौन तोहार पेटे में बा। हाँ। ई उलट पुलट गवा बा, एकरे गटई में देखा जा, नार बझ गवा बा। जानू, पूरा नार बझ गवा बा, जल्दी से जल्दी निकाले के पड़े, या तो तोहार जान चला जाए या तो लड़किया का। देखा, अभी ही तोहरे पेटे में फांसी लगावता। तब मैडम, कैसे का होए? कैसे का होए? अब अठवाँ अठवाँ महीना कहत हऊ लगई बाटे, ते काम किहा जाए, इमरजेंसी में ऑपरेशन कइके निकाले के पड़े। अब अगर तू ई डिसीजन न लेबू, त चाहे तोहार जान चली जाए, चाहे बच्चा का, तोहे जल्दी से जल्दी डिसाइड करे के पड़े। और हाँ, नॉर्मली न होइ पाए, ऑपरेशन करे के पड़े, काहे कि बच्चा फंस गया बा और तोहरे पेटे में बेटवई बा। मैडम जी, तब तो बहुत खर्चा है ना? अब खर्चा देख ला, हमरे हियाँ त कमाई है 50-60 हजार, निपटाए देबई। कतौ और करबू इही चीज का, वहाँ बड़े बड़े में जाबू, तोहे दुनिया भर के ताम झाम बताए कि 1 लाख से 1.5 लाख रुपये ले लेही। देख ला, सोच ला, अब टाइम बा, कतौ और भी जाए कराई सकत हू, ऐसन कौनो बात नाई बा। नहीं मैडम, हम आपका बहुत नाम सुने, यही बे आपके यहाँ आए हैं ना। त जैसन आप कहा वैसे किहा जाए, काम आगे बढ़ाई, ऑपरेशन करी तब। हाँ, करें फिर। ठीक बाटइ है। तब एक काम करा, आप 40,000 रुपया एडवांस में जमा कइ दे, काहे कि देखा ऑपरेशन होइ जाए तो ओकरे बाद सब कहीं ई भा, ऊ भा, भा, कल के कुछ भी होइ गया, हम तोहे बताए ना, या तो तोहे बचाई पाउब या बच्चा के। होइ सकत है भगवान का दुआ रहे, दोनों जने के बचाई लेब। अब कौनो तकलीफ होइ गई, तोहरे घरे वाले हमें रेल देही। तो ठीक बा मैडम, हम जात हई, फिर संझा ला आउब। हाँ, आवई। अब ध्यान देही, इमरजेंसी बा, न निकलिही, तू ही नटाई सटाई बजतई बा। अब जानत हऊ, पहिले बच्चा है, ना होए ना, तब बहुत बुरा हो जाए, सब ताना मारे, सब कहे का भवा, का नाई, भाई कि नाई? डर लगत मैडम जी। हाँ, ठीक बा, आप जाए। जात तू हई। कहत रहे एकर चार्ज आप दे देही। कितना भा? एकर आपका अल्ट्रासाउंड के 700 रुपये होइ गवा। और ओकरे बाद हम दवाई लिख दे है, नीचे मेडिकल बा हमार। हाँ। वहीं से लेही, अगर दूसरे जगह से लेही, महंग दवाई देही और खराब दे देही, कल के कुछ बात हमार जिम्मेदारी ना होए। ई के नाते हम कही हमरे मेडिकल से दवाई लिहू ले। टोटल बिल आपका 6000 होएगी, जमा कइ दे। दवाई लेके? दवाई लेके ना, दवाई छोड़ के मैडम। अल्ट्रासाउंड का देखे के, जांचे के, ई जवन डिग्री ले है, वाह, ई जौन डिग्री एमबीबीएस के ले है, एका ले भी न कितना पापड़ बेले है। हमार बाबू खेत बेचन बेचारू, तब जाए के हम डिग्री लेहे, 5 साल पढ़े, फिर ओकरे बाद 2-3 साल ट्रेनिंग में रहे, कुल कहाँ से निकाला बतावा मैडम जी? बड़े बड़े डॉक्टर त ऐसे छुई के 20,000 ले लेत हैं, हम त कब के टोवत रहे, तब वो पाँचे हजार बताए आपके। तो ठीक बा मैडम, हम जात हई घरे से, आउब तब दे देब। हाँ ठीक बा, जाए, कौनो बात नाई, विश्वास बात देही। हाँ, विश्वास। कौनो बात नाई, ठीक बा, आराम से। ए रमेश, पीछे पीछे जा, गाड़ी ले ले, अब हाँ कतौ भाग जाही तब। ये तऊ चापे चापे हईन। हाँ, अरे हाँ, जौन तू भेजे रहू आई रहीन, कहे थई उनका ऑपरेशन भी दे। अब देखा कराई लेही, पैसवा ले लेही तब भेजी कि तोहे पहले ही भेज देई। अरे नाही, ऐसन जिन का, हम भेज देत ही, मानत ही तो भेजे हऊ और कस्टमर भेजू, भेजत ही, रुका। इनका भेज देई पैसवा तब हाँ उबई करे। मैडम जी। हाँ। अरे घबरा जिन, तोहे न चोकर, उनकरे गाड़ी में चोकर जात रहे। अच्छा। हाँ। मैडम जी, हमरे लड़किया नाई होता है। बतावल, तोहरे लड़किया बच्चा नाई होता? नाही, सब बिल्कुल सही जगह पे तू आई हऊ, लड़किया बच्चा नाई होता, सब ताना मारत होए। हाँ, सब बाझिन बाझिन कहत हन। तब बतावा, चिंता मत करा, हमरे लगे आई हऊ ना, अब लड़किया बच्चा तोहरे होई जाए और केहू ताना न मारे। ओइसे कितना साल से बच्चा नाई होता? अरे, 5 साल से। 5 साल से? हाँ। अब सोच ल, इहे, अब एक जनी आई रही, 1 साल भवा नाई, तब से उनकरे लड़किया होइया होई है। तू बिल्कुल सही टाइम, 5 साल बहुत ज्यादा तो टाइम नाई होता ही, लेकिन गांव देश के मेंटालिटी यह है। हाँ। लड़किया बच्चा न होए तो बिगड़े लागत हिन। चल, यहाँ पुप्पे बैठे, हम आवत ही। आहा, बड़ा मजा आवता। अरे, सही है, बढ़िया है, इसीलिए तो बच्चा ही नहीं हो रहा है। डिग्री हम ले आई, कुर्सी पे तू बैठ गया, उहर होवा। गजब के मेहरारू हऊ। कहे यहीं बैठे बिने, त आइके हमार कुर्सी लइ लिहू। अरे मैम जी, गलती से ऊपर बैठ गए। गलती से पे बैठ गई, वहाँ कौनो पेशेंट आइ जातेन, पूछतेन तब कहतेन कस कबूतर कहि देतू तोहरे माई चूतर, भाग जातेन यहीं से। ई का कहत हऊ मैम जी? ई का कहत हऊ? शादी का आपके मतलब 5 साल होइ गयो अब ना? हाँ। 5 साल शादी के होइ गयो अब, ठीक? त आपके बच्चा नाई होता। हाँ। देश दुनिया ताना मारता, लिख लेत ही, देश दुनिया ताना मारता। सही बाटइ है, त लड़के बच्चा होइ जाए। अब पता नाहीं तोहरे में कमी बा, तोहरे मनसेधू में, जाँचो करे के पड़े। त पहिले आई हो तोहार जाँच कइ लेई, ओकरे बाद तोहरे मनसेधू के जाँच कइ लेब। एक काम करा, ई बतावा, मनसेधू तोहार का करत है? परदेस अहन। परदेस अहन? बम्बई में हन, काम करथेन। त मतलब ये तोहरे लगे नाहीं रहतेन? नहीं। अरे राम रे। का भा मैम जी? कुछ नाहीं, होइ जाए, लड़किया बच्चा काहे ना होए। अच्छा। जब शादी भा, ओकरे बाद से वो परदेस है। हाँ, परदेस है। और तोहे लड़किया बच्चा चाहता। हाँ। हाँ, हाँ, सही बात है। बिना पति के लड़किया बच्चा चाहता ना? अरे का कही मैम जी। सब ताना मारता। हाँ। अरे त हम बिना पति के त लड़किया बच्चा देबे करीत है, इहे त हमार खासियत है। ते एक काम कर ना, हमरे यहाँ आईवीएफ का व्यवस्था बाटइ। हाँ। हाँ, आईवीएफ होता, ज्यादा नाहीं, थोड़ा सा ऐसे पतला सा इंजेक्शन रहे, डेराई कौनो जरूरत नाहीं बाटइ, वही तोहरे योनि में डाल जाए, ठीक? अच्छा, सुइयो लागे का? सुई न लागे, घबराए के जरूरत ना, बड़े आराम से हो जाए, ठीक? अच्छा। जैसे अंडा जब तोहार बने डेट आए, त हमें सबके पता चले, तब वही में हम सबे आईवीएफ जैसे कही जाता, दूसरे का स्पर्म काउंट रहता, उ डाल देबे, ओकरे बाद बच्चा हो जाए। अच्छा। इहे ने चाहे तोहका? हाँ, हाँ। हाँ, 50,000 ओकर चाहे तो। 50,000 मैम जी? इहे या, लड़के बच्चा जेकरे नाई होता, उ 1 करोड़ो देवे बिन तैयार बा। मैम जी, थोड़ा कम कइ दे। चला, कौनो बात नाई, तोहे बिना 56,000 कइ देत ही। 56,000? हाँ, कम कइ दे तोहे बिना। मैम जी, थोड़ा और कम। थोड़ा और कम, सीधा सीधा 1 लाख। मैम जी, घटावत हऊ, बढ़ावत हऊ? अरे, तो तोहइन तो कहत हऊ कम कइ दे, कहाँ से कम कइ दी बतावा? इतनी महंगी डिग्री ले हई, पढ़े लिखे हई, ऐसे थोड़ी ना आगे बढ़ गई हई। मैम जी, हे जीरो काट दे तू ना। ई जीरोवा काट देबई, हाँ। तो दू तीन ठे कस्टमर ये भेजबू, जेकरे लड़के ना होत रहे, बतावा, डील डन करा तब। हाँ, भेजब। ला, ताली मारा। अरे रुक, जब आँखिया का ऑपरेशन करावे के पड़ जाए, ऐसे मारा। हाँ। हाँ। चला, ठीक बाटइ है, तो तोहार काम हम कइ देत ही, चला, 25-30 हजार में, ठीक? तो तू हमें वादा करत हू, पेशेंट देबू दू तीन ठी, जेकरे लड़के बच्चा गाँव में ना होत रहे। हाँ, ठीक। हम उन्हन से कमाई लेबई। ठीक बा मैम जी। तो चली, आजे शुरू करी तोहार आगे के प्रक्रिया। नहीं मैम जी, अपने पति से पूछ लेब। पति से का करे पूछबू? अरे। पति से पूछबू, पति कुल कहीं का करावे के जरूरत बा? अब देखा, ताना तू सुनत हऊ, तोहार पति बतावा, तू सुनत हऊ ना? अरे, पति रही तब न पूछब। नाही, पति से का करे पूछबू? पति से पूछ लेबू, घबराई जाई। देखा, कुछ भी होत है ना, सब महिले के दोष देत है। इही के लड़किया बच्चा नाही होत, केहू आदमी के जात है कहई कि इनकरे में कमी होइ सकत है, कौन करे में बतावा? नहीं। पति से जिन पूछू, तू आज का टाइम ले ले, कल चली जाऊ। ठीक बा मैम जी। हाँ, जा। सही बाटइ, त बहुत सीधी सादी गाँव के गंवार लागत आटइ है। एका बहकाऊ बहुत आसान बाटइ। बढ़िया बाप का है, चाहे इहाँ माछी मारत रहे, अब क्लाइंट पे क्लाइंट आवत हन है, एक एक पेशेंट आवत हन, ऐसे भट्टा बैठाए बैठाए। अब त 4 दिन में हम राजा होइ जाबइ, तब त मजा ही आइ जाए। सही बात है, जितना स्टाफ के पेमेंट रोके है, सबके दे देबइ। देखा, दर्द होता? नहीं मैडम। कहत रहे ना दर्द ना होए, सुन्न के सुई लग जाए, डेरात रहू, ऑपरेशन ना कराउब, ना कराउब, 2 मिनट के काम बा। या दिखाई लाग मूड़ी तोहरे बेटवा के। बस थोड़ा सा और सब्र करा, गाना गावा ना, सीताराम, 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 सीताराम। अरे बाप रे बाप, ई त हमसे गलत नस कट गया। हे भगवान, सीताराम। ए सावित्री, सावित्री, हे भगवान, गलत नस कट गया। अब डॉक्टरउ न मिली ही कहीं, का करे तू हन लिहू। हेलो गूगल, वो कह रहे थे ऑपरेशन करते टाइम अगर गलत नस कट जाए तो क्या करें? भागे, भागो। रिपोर्ट तो बिल्कुल नॉर्मल है सर, ऑपरेशन करने की ज़रूरत ही नहीं थी। हाँ, ऑपरेशन करने की ज़रूरत नहीं थी, लेकिन आजकल का चोचलाबाजी बस पैसा खाना है। अब बताइए, गलत नस उसका काट दिए हैं। अब पैसे लेने के लिए यही सब करते रहते हैं। डॉक्टर्स को क्या ही कहना है, डिग्री खरीद लेंगे और काम अंड बंड करेंगे गांव में। तभी तो मैं बोलता हूँ कि गांव में कम दिखाए, दो पैसा ज़्यादा लगे। शहर में अच्छे डॉक्टर जो डिग्री लिए रहते हैं, उनके यहाँ दिखाना चाहिए। फिलहाल ठीक है, अभी मरीज कैसा है? फिलहाल खतरे से बाहर है मरीज। चलिए ठीक है, मैं इसकी जांच कराता हूँ। ए भैया, कहत है उनका बोतलवा एक अउर लगाई दे। तोहे सबके इतना ट्रेनिंग देत रहित है, सब स्टाफ के समझाए है कि तू सबे रुका जिन करा, खड़ा रहबा, सब कहे खड़ा हैं। चोका सुई उनका विटामिन का गोली दई दे, खात रहइ, तबे न पैसा लेबै। एसी बंद कइ दे, इतना बिल आए। तोहे सबके समझाउब बेकार बा। अरे, अच्छे से समझाए दे। हाँ, समझावत ही। ऊ कहत रहे, एक पेशेंट रहा। अच्छा, पेशेंट किरण भेजे हैं? नाहीं, नाहीं, वो ना भेजे। ओई भेजे होई, वो हमसे 5000 रुपये कमीशन लेथिन पर पेशेंट पे। जैसे एक पेशेंट हमका भेजत हिन, अब नॉर्मल डिलीवरी आजकल के करत बतावा, नॉर्मल करब तो 2-4 हजार रुपये खाली जाए। तो हम कहि देइत है, नर बज गए, बी बज गए, बू बज गए बा, और फट्टा से ऑपरेशन कइ देइत है, 50,000 रुपये लइ लेइत है। चिंता मत करा, एक क्लाइंट भेजबा ना, 5000 रुपये तोहूँ देबै, और तोहूँ वही कमीशन के चक्कर में आई है ना। तुम्हें पता अब कैसी बतियात हो? अरे भैया, हम तोहई से बतियात ही, जा भेजा फट्टा से, जा। हम जाब कि तू जाबू? अरे हम का करे जब तू लेके आई है क्लाइंट ना? हम भले क्लाइंट लेके आए है, लेकिन यहीं से जाबू तू। मतलब? हम सीएमओ ऑफिसर है और अबे लेटेस्ट में जौन तू ऑपरेशन करके ओकर नस काटू है, उ जाए के दूसरे हॉस्पिटल में ठीक भई बाटे। एह जुर्म में तू गिरफ्तार की जात हऊ। तोरे पास डिग्री बा, लेकिन मान्यता प्राप्त ना, रजिस्ट्रेशन ना कराऊ, तू हॉस्पिटल कैसे चलावत हऊ? हम पूरा रिसर्च कई के आए है। और हमें मजबूर रच्चो जिन करा कि हम गार्ड वगैरह बुलाई या फिर पुलिस आवे। चुप मार चला और गाड़ी में बैठा। तू, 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 तू ना है। तू ऑफिसर है? हाँ, निकला तुरंत। और जौने मेहरारू का अबे लेटेस्ट में तू ऑपरेशन करके नस काटू है, वह कंप्लेन के थाना में, ओकरे बाद ही जांच आई है। और कुल जांच के बाद तोहार डिग्री फर्जी है, ओ, भैया। तोरे हॉस्पिटल के रजिस्ट्रेशन नाहीं भवा। और लानत हऊ ऐसन मेहरारू पे, एक मेहरारू होई के एक मेहरारू के पेट चीर देत हऊ तू। अरे कौनो बात नहीं, तू सब बैठा जगह है, तू सब भागत जाता है। अरे हमरे मामी के बेटवा है ने, बात करत है आपस हम सबे। सेम उहे मेहरारू दूसरे हॉस्पिटल में गई, ओकर रिपोर्ट देखे के बाद डॉक्टर बतावत बाटे कि एकर डिलीवरी नॉर्मल होइ सकत रहा और तू ऑपरेशन कइ दू। देख सर, आप एक काम करें हमसे। जब फर्जी डिग्री लेहे हऊ तो सर कुछ न देखी, सीधा चला तू सर, थाने सर, में। देखा आजकल पैसे कुल होत है, एक काम करें आप हमसे लाख 2 लाख रुपये ले लें, लेकिन शांत हो जाएं। हमें लल्लू पंजू समझे हो का? हमें ई मजबूर जिन करा कि हम पुलिस प्रशासन बुलाई। हम आई है तो चुप मार गाड़ी में बैठा और चला। आप यूनिफॉर्म में ताई नहीं हैं। सीएमओ कोनो यूनिफॉर्म होत है का? हमका छेड़त हन, हमका छेड़त हन, देखा हमका छेड़त हन। अभी हकड़ी निकाल देंगे तुरंत, 2 मिनट में हकड़ी निकाल देंगे अभी। सब कैमरा लगा हुआ है हॉस्पिटल में, कौन छेड़ रहा है, कौन नहीं छेड़ रहा है। तुम्हारे हॉस्पिटल में रह के तुमको ही नहीं पता है कि हमारे हॉस्पिटल में क्या क्या फैसिलिटीज़ हैं, और हम सब जांच कर चुके हैं कि क्या तुम्हारे पास है, क्या नहीं है। चलो तुरंत आओ, निकलो तुरंत, कह रहे हैं, सीज करवा देंगे आज ही तुम्हारा हॉस्पिटल। कह रहे हैं चलने के लिए। हाँ, चलता ही। चलिए, चलिए जल्दी जल्दी।